हेलो दोस्तों, नमस्कार। आप सभी का स्वागत है कंचन लोकगीत में। तो कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो गाइज, आज मैं लेकर आ गई हूँ एक छोटा सा प्यारा सा देहाती नाच गीत। तो आप लोग देखिएगा, सुनिएगा, फुल एंजॉय करिएगा और हाँ, प्यारा सा कमेंट करके, लाइक करके ज़रूर बताइएगा कि हमारा गीत आप लोगों को कैसा लगा। ठीक है, तो चलिए सुनाती हूँ मैं। नदिया किनारे हवा डोलई, बागों में कोयल बोलई, हमार पिया हमसे ना बोलई। नदिया किनारे हवा डोलई, बागों में कोयल बोलई, हमार पिया हमसे ना बोलई। अरे मेहरी से ज्यादा भावेली भौजाई, मेहरी से ज्यादा भावेली भौजाई, एही खातिर सखी गइले अलगाई। अरे सेजिया के सुख नहीं मिलई, हमार पिया हमसे ना बोलई। अरे नदिया किनारे हवा डोलई, बागों में कोयल बोलई, हमार पिया हमसे ना बोलई। अरे हमरा के अवते बढ़ल परेशानी, ढेर दिना कटलस देवर संगे चानी। हमरा के अवते बढ़ल परेशानी, ढेर दिना कटलस देवर संगे चानी। हमरा से झगड़ा करेली, हमार पिया हमसे ना बोलई। अरे नदिया किनारे हवा डोलई, बागों में कोयल बोलई, हमार पिया हमसे ना बोलई। तो बतावा, केकरे साथे ऐसे ऐसे होत है? भैया, अपने मनसेधू के कस बस में अच्छे से रखे रहत जा, प्यार मोहब्बत से। ऐसन केहू के साथे ना होई, हमारी है जवन है बिनती बाटे। और हम जौन है वीडियो कहाँ शूट करत रहे, रोडे पे, तो आप लोग देख रहे थे और गाड़ी वाड़ी भी जा रही थी, तो बहुत ही दिक्कत होता है वीडियो शूट करने में। बट कैसा लगा आप लोग ज़रूर कमेंट में बताना। तो चलिए फिर मिलते हैं अगले वीडियो में अगले गीत के साथ। आज के लिए इतना ही काफ़ी है। अगर आप लोग चैनल पे हमारे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। ठीक है, बाय।